हम। एने जब देखा तब तेलवा ओरान रही। एतना बड़ा डिब्बा बा, एमा कम से कम 20 किलो होई, बुढ़वा लाई धरे रहा। एनने ई मइयो पता न कैसे डालत है, भक्क दे जैसे तेलवा ही उड़ जाई। बतावा, एकहू महीना एने चलई ना दिहिन, मारिन एकदम भक्क दे उड़ी गे तेल एतना। अब का बताई, लागत बा नैहरे ओहरे पहुँचावत है कि पियत है मइयवा तेलवा, कैसे बनावत है, खतम होइ जात है। का बताई, बोलाई ओके। हे दुलहिनिया, अरे मरि गई का रे? का अम्मा? अउ तू कहन माई, कह दे बोलावत है, का अम्मा, का अम्मा, सोझे के देवता ना आई हऊ। का सही से बोला, दुलहिन, दुलहिन कहत है, दुलहिन शिकारे पे चढ़ी जात हईन। का भाई अम्मा, का इतना बोलत करे? हो? इतना बड़ा डिब्बा के तेल बताओ, एक्कौ साल ना चलाई, एक्कै महीना माई भक्क दे उड़ी गे। तोहरे समझ में आवत अम्मा कि देखा मनई लाग हन, 10-10 मनई लाग हन। अब दुनो बेला सब्जी बनवा, दाल बनवा, और ऊपर फट्टू का बोल जात है, सामान दुपहरे के का बोल जात है, कुछ न कुछ छान फूक के देवही के पड़त होने। और मिस्त्रीवन नद्दी गाड़न इतना टाइम लगावत है। हाँ, एक आध लीटर तूहू पी लेत हबू, नहीं भेज देत हबू नैहरे। हे अम्मा, नैहरे वाले त हमार भाई बाप अइबो ना करतेन कि हम नैहरे भेज देत हई, और नैहरे हम जातो ना हई। अइसन काहे इजलामी लगावत हू? अच्छा चल, तै बोल, तै कहा का, कैसन तै बड़ा पालिश लायक अम्मा अम्मा करे, हम समझ ना पावत हई तोर बतिये। हे अम्मा सुना, बताई ने, लगभग का बोल जात है ने, 10 हजार रुपये कम होत बा जानू। हाउ लेंटरवा ढाले में, और एनहू के दिमाग जैसे कि अब काम ना करत बा। अच्छा, पैसा चुप तै। बस 10,000? 10,000 ना आए। अरे। जेतना कम होई, जेतना लागी, उतना हम लगाई। बिना हम तोर खड़ा करे घर मरब न, खड़ा कइले तबई मरब। तै हमरे रह देबे, टेंशन जिन ले। जब तक हम रहा, तब तक टेंशन लेवे तोके जरूरी ना बा, जानी? नाही अम्मा, तोहसे हम्मे इतना ही उम्मीद बा, लेकिन ए अम्मा, छोटकी के न पता चले, ना हो तू झगड़ा कैली, घरौ रोक देई। हाँ, सही कहत हई। हाँ। ओके हम एकदम भनक ना लागे देब। हाँ। तै का जानत हई, हम छोटकी बिदा हम थोड़ी न कुछ करब। यही के मारी तोर बनवा के मारी देखत हई, हम ओके अलगाई देहे। बिना हम तोके बनवाए मारब थोड़ी न। चला, अच्छा, चल, ठीक। खाली मनावत रहो, जब तक हम जिए सारा जितना पिलसिन पाई, कुल तोके, तोरे और तोरे लड़कन के दिसे लगाई पूरा। ये धर उधर, अब हम जात है तनकी देखी मिस्त्रियो ना आवत ना है ना, एक दिन अइहें, 4 दिन छुट्टी पर रहिहें, एक दिन अइहें, 4 दिन छुट्टी पर रहिहें, जात है दूसर मिस्त्री करा। हाँ अम्मा, जा देखा उन्हें। हाँ, चल, ठीक बा। बहुते, और जो खाना वाना बनाई नहीं, हमें आवत आवत खाना वाना बना रहा चाहिए। चला, ठीक बा। हाँ, चल जो, चली हम जाई बोलाई लाई मिस्त्री उस्त्री के। इतना घास होइ गे बाटे, एक जने हमरे बाटेन पता न कहाँ निकला रहत है, ना कहतेन दुआरे मोहर कम कम चिक्कन कइ नाई, पी खाए लइहें ना त इधर उधर लोड़िहें, हाँ, जैसे लागत है ई गद्दा लाग बाटे, ई घासी पे लोढ़त है, कीड़ा बिच्छी एक आध दाई डस लई ना त दिमाग उनकर सही होइ जाई। दुआर मोहर ना कहतेन चिक्कन कइ नाई। ई हमार बुढ़िया ना अलंका पलंका कुल उहीं के गाजत बाटे, हाँ। लगत मरत मरावत तक ओके एकदम ताजमहल ओकरे बिदा बनवाए के जाई। और बिना नपवाए जोखवाए हमार हक हिस्सा देबे ना करस, पहिले बनवावे ला घर। एक तो हम अपने मर्दा से हार बाटी नदी गाड़े से, जवन उ बाटे बकचोदवा, अगर उ लड़त भिड़त त काहे बिदा कही नाही, मैं जितना कमा रहा हूँ उतने में खाओ, खुश रहो, पति ही तुम्हारा सब कुछ है। पति हमार बहुत कुछ है, नदीगाड़ू नहीं त। बतावा, अब ओनहु तो पैदा करे हैं, ओनहु तो पैदा करे हैं, लेकिन ओनही खाली पिरात हैं, ओन तो बिना पिराए होइ गया रहे हैं, नदीगाड़ू। काउ कहबे करी, बुढ़िया हमार ना पता न कहिया मरी, एको दिन गुस्सा लागी ना, एकरे खाना में एके मिलाए के दे दे, खाए के जहर मर जाई। काउ कहबे करी, ए त अपने आदमी से हम हार बाटी खाली बस। लेकिन आज चलत है, अब बोलब, हम्मे लगत है बढ़ के बनवावत बाटिन। चलत है, पहले फैसला कराइब और ना मानिए पुलिस थाना कोर्ट कचहरी जमन ना करावे चाहते ना, उहे कराइब। अब आदमी के बात सुनब त हमरे बिहान के चार ठे गदेली गदेला होइहें त हम कैसे लेके रहब? हैं, बतावा, हमरे हक हिस्सा में बनवावत है नोन, बिना नपवाए जोखवावे। चलत है, यही लागे फरियन तक। अरे राम रे राम, करे है, करे है, तने माई बहिन एक करे, तने घर दुआर ना बा, ये आए है खेले, तने भाग अपने घरे, लाड़ू कूदे लोगन नहीं त, चला ये हमरे घरे खेले, हो देख लो, हाँ, इधर इस ला सरकारी जमीन छुटा बा। अरे हो देख, चला अम्मा, चला, चला, चला। अच्छा, का करी? चल, चली। चली, चला, तनी गिरू पड़ू जिन। हाँ, सही कहते। ऐसे हमार जिंदगी भर सेवा करू। हाँ अम्मा, उ तो सेवा करबे करत। ए अम्मा, बताई ना, सुना। हाँ, बताओ। कहत रहे है के, इहे एक ठे रूमवा बनवाई लेई। एक ठे नाय, जब फनाए है त कुल इहाँ से उहाँ तक बनवाओ। नहीं। हमरे जियत में बनवाई ले, तोर होई जाए। ओकरे बाद हाँ, हाँ, इनके जियत में बनवा ले, नाहीं त निपुर जइहैं त रुपयवा इनके साथ में चला जाई। तू तो बोला जिन। केकरे हकी सब बूढ़ा बनवावत हो? देखा, सास हऊ, कहत है बूढ़ पुरनिया हऊ, बोली ना, बोली ना, कही जाए द, जाए द, तै लेकिन हमार काव करे है, बताओ, तै हमार काव करे है, काव करे है, कवन तोहे तेल फुकवा गौने, गौने दोंगे से आऊ, तब से तो लइके नैहरे और का बोलते हैं, लखनऊ, दिल्ली लइके टहरत हऊ। तू है कमैया तो हलोरेस, हलोर, हलोर बैंक में ताए, ताए रखेस। हमार मनसेधू कुल देखेस, घर जवार, नात बात कुल देखेस। हमार मनसेधू तो लवंडी पटावत रहन, लवंडी पीछे उड़ावत रहन, उनकर कमैया का हाँ, हाँ, तोहर भतार तो लवंडी बाज तो हइये है। हमरे भतारे कमाई ना पता चला, हमार गहना गुरिया लइके बेच बाच के भर गयो, कहू बीमारी में लग गई है, काई होए, हाउ काई, इनकर कुछ ना ही तरह गहना गुरिया। अब ना लइ जाबू रुपया थैया थैया भाई बाप के देबू। बाज लेती बहुत जिन बोलू, बुढ़िया के लइके तू शेर बनी है, हे देख, ज्यादा बोले मार। तबे तक। ज्यादा बोले मारी, समझी ना? हाँ, बूढ़ा कैसे लहरावत हईन? बूढ़ा बाटिन तब अदब रखत ना, झोरा पकड़ के बहु दे। देखा, हमहू ओकरी ओरी से रहब, हमहू बाजब ओकरी ओरी से। तू तो ओकरे ओरी से, जब से आए ना, तब से ऐसन मोहनी मरतर कइ देस ना, ओकर हगा मुता कुल ओकर निक लागत है। अरे, उ तो हमें रोटी खिया, कम से कम रोटी के दे दे दुई ठे। अब तू हमार काम करत हऊ। धोवाई देबू गाड़। ई जान ले, ऐसन हऊ तू। अरे, आ धोए दे, धोए दे, धोए दे, तो का होई जाई? नहीं, हमार रहा दे, का होई जाई? ए बूढ़ा, हम बताए देते, सास चुप रह, तोसे ना बतियाए। ए, मारब एक लपड़ा है। हाँ, मार, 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 मार। लाज शरम बा ना तनको। हम बताए देते, पूरा हक हिस्सा नाप दा, फैसला होई जाई, तब एकरे बाद तू चाहे जेतना इनकर बनवा, हमें कुछ ना चाहिए, लेकिन आपन हक हमें चाहिए। हम ना हक हिस्सा ना नापब, ना हमार बात सुन, हमार बात सुन। देख, बिना नापे सुन पहले हमार बात सुन त। तोर आदमी कुछ करे ना बा, तोके हिस्सा उस्सा न मिली। हम जात है आजे साहिबगंज में, लेकर नामे कह ओन्हे ना पिरान रहो, ओन्हे ना पैदा करे रहो, जब पैदा भरे हाँ, जब करे रहे, तब करे रहे, अब ना करे है। हाँ, देखू, मर जिन जाऊ। आज जितना औकात ना, उतना कच, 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 कच सरे लइके चढ़ी हऊ। बटवा में ना कुछ की आवे लाग है के तौ धले आवत ही लड़ाई। बेमाराई रोगाई आई ना, मर जाबे तो सब चुराइन पक बन बन सताई बताई देत हई। अरे चल हम तबीज बनवा ले भाग पखंडी बाबा के यहाँ से। पखंडी बाबा, पखंडी बाबा तोहे पकड़ लेते ना, ऐसन ना छोड़बे ना करतन तब नगद रहा। अरे वो भूत छुड़ावत हम पकड़ते ना। अरे, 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 हे, हे, अरे, अरे, कमजोर जामे भाव, अरे माई हो। अरे मैया, पटका, पटका, बुढ़ा, बुढ़ा, पटका, पटका। अरे, मोरे माई रे। इतना हमारे के अंदर मार नहीं अरे, बुढ़िया पकड़ ली, अरे, मार रे। अरे, उठाओ पहले हमें रे। अरे, उठाओ रे पहले। हट, हट, हट। अरे, उठा, मैं उठा, उठा, अरे, मोरी मैया रे, मैया। जात है, केस मुकदमा कुल करब। जात है, पुलिस थाना कुल कह के लिया के आए। और जब पुलिसिया इतना बड़ा डाली ना, हे, रुक पहले, काहे ना पटक के मार रहे? अरे, जा, जा। पटक दे बाबा। हे, हे, जाए दहो, जाए द। अरे, जाए द, भाई, जाई पुलिस थाना कह दी, हमार घरा रुक जाई। अरे राम रे राम। जानू? ई तो बन नहीं, बन नहीं मारे हमें। हाँ, अरे, का बताई रे? तोहरा तो समझ में आवत ना बाटे। हमहू जाते थाना पुलिस करब। हाँ। अब जाते ओकर गाड़ कुछ हाँ, हे, मत सुनो, सुनो, हमार बात सुनो। थाना पुलिस करबू तब हमार का बोलते घर दुआर अब रुक जाई। हाँ माई, तू तो ये चाहता है हम ओकर मार खाई, तोरे घर दुआर में डाढ़ा लगे जाए, आग लग जाए। हम कह गए तो तोरे अरे तो चलते जा, जा वहीं कटा मारा तू हूँ, तब हम तोरे चलते मार खात हई। वैसे ही सही है कहत बा, जब इतना ओके बिदा मारत हई, तो ओकर बन जाए दे घरे चला, एक दुई दिन मारे खाए ले, दुई चार लात मारे खाए ले, कौनो बात ना बा, जाए दे अच्छे ना जा पुलिस दरोगा करे, अपनो से बदनामी है, अपनो से बेइज्जती होए। अब पुलिस दरोगा आई है काई, एक मिलक ढेर मानत हो, एक मिलक कम, जाए दे।